हाँ। अब तू बियाहे खातिर तैयार होइ जा। अच्छा, ठीक है फिर। हाँ, एक काम कर, हाँ? हाँ, हाँ, बोली। अब बियाह तो होबे करे। हाँ। बगिये में तू जल्दी से। हाँ, ठीक है, आवत है। हाँ, आवा, आवा, आवा आवत जल्दी। है। हाँ, हाँ। चल, पहले बागी, पहले बागी। एक की जा बाबू देख ले, पिछवाड़ा हो गया। नमस्कार भैया रे, एक और नए ब्लॉग में आप सबका स्वागत है। तो भैया रे, देख ला, वीडियो की शूटिंग एकदम बहुत तगड़ा तगड़ा होता है। तो आप सबके हंसावे खातिर, काहे से कि रियल वीडियो आप सब देखत रहत हैं, शूटिंग ना देख पाते, एकरे वजह से शूटिंग तो जरूरी है। आप सब उनका चिंता ही हो। का हो? का दिन का हो? का हो जयराम? तो भैया रे, ब्लॉग बना रहा, काहे से बहुत तगड़ा ब्लॉग है। भैया रे, शूटिंग चालू है, ऐसे बौखलान हैं, थोड़ा याद करते हैं। अगर बियाह करा था, ऐसे हम बतिया बतिया हम उन चक्कर में एकदम रोगाई जा। रोगाई जा, रोगाई जा, अगर ना शादी करूँगा, अगर बियाह करवाई देबे तो कम से कम लगे रहा, तब दिक्कत ना होए। ए, तू कह दे, हाँ, कि ससुर जता। तो गाइस जी, इसी कई बार कह चुका है कि हमार बियाह उहिस कराए दे, उहिस कराए दे, लेकिन तू करावत ना आई है, तो का करी बतिया इने? और अगर ऐसे ना करउबो ना, तो ऐसे बतियात, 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 बतियात हमारे कौनो रोग चाप दे, हमार मुराई जाए। ससुर नहीं के, ये जब उम्र हो चाहे कि ऐसने कराई दे। और कितना उम्र ससुर होए? तैं कहाँ बे, हाँ? बार और इतना बड़ा बड़ा होई तब। ससुर नहीं के, अबे उम्र न समय है, शादी भी तो तोरावे ही लागे कि हमार बियाह कर, बियाह कर दे। के वो लड़की ऐसे कहा अपने बाबू से कि हमार शादी कराई दे? हाँ, सब ना बतिये थे, हम बतिये थे, हमार करावा बस, हम ना जानी। ससुर चुचुक छोहारा हो गया तो ना देखा था। ऐसने निपुर जा भैया। पहले कान खोल सुन ले, जब तक ले तोर एज हो जाए शादी लाए, तब तक कराऊ ना। ना सारे गाँव में कितना बदनामी होए रे, बताओ। कुछ ना बदनामी होए, गाँव देश वाले सब खुशी होइए, नेवता खाई। नेवता खाई ससुर। बराते नहीं। तो भैया रे, एक ही शुरू होइ गया, अब एक भाई ये, भाई ये, भाई ये, भाई ये, हियाँ, हियाँ, हियाँ। देखा भैया। भैया रे, भले यहाँ, अगर भले हो जाए, कमेंट बॉक्स में लिख दीजिए, हाँ, एकदम ठीक है। और हम से भले ही चूनी सूनी ज्यादा बढ़ी हो जाता है, भैया जानता है, भैया ना एक तरह ही नहीं होता। खाए जाइए, आप सब चलाया। दिसंबर चलता है ने? हाँ, नहीं, आज 5 है। हाँ? 5 है। आज 5 है, कल 6 है, 6 दिसंबर आए, वो नहीं रहो। भैया निरहुआ हैं। कैमरामैन जो हैं अभी इस वक्त जो ये कैमरा कर रहे हैं, वो हमारे काका श्री हैं, मतलब प्यार से उनको काका बोलते हैं। नाम है गणेश। उनका नाम है गणेश वर्मा। Blog channel. Blog channel video पड़ेगा और हमारे वाले पड़े। ये जहाँ देख पाया देख लिया। वीडियो में ऐसे बना रहा, शूटिंग में जितना मजा आवत, हर एक मजा आप सब बीच में ऐसे पेश होत रहे। हाँ। बात छोड़ा बाबू, हम तोका साफ साफ बताए दे बाटी, हमार जितना जल्दी होइ सके उतना जल्दी हमार बियाह करावा, नाहीं त हम घर दुआर छोड़ के भाग भूग जाए, बताए दे बाटी। अरे ससुरवा, घर दुआर जिन छोड़ के भाग रे। अरे ई बताओ, तै हमार अकेले ही बेटवा खिए है, अगर तै भाग जाबे त हमार बुढ़ैया के पार करे? हम कुछ ना जाने, हमार बियाह ना कराबू ना, हम छोड़ छाड़ के भाग जाब, हाँ ले। अच्छा चल ठीक है, सुन, तै लाइन पे रहो, जैसे हम कहा था ही, हाँ। हमरे कहे के अनुसार रहो, हाँ। तोर बियाह हम करवाए दे। ठीक है? कब कराउबा? हाँ? कब कराउबा? अरे, थोड़ा तो टाइम ही होई दे रख ना, अबे पैसे सब इकट्ठा कर लिए, पैसे बा ना आए। जल्दी करा इकट्ठा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी करवा। हाँ। हाँ, ठीक है, तोर बियाह कराओ। जल्दी करा, हम जाते हैं घरे में। हाँ, जा, जा, जा। जा ससुरवा एकदम लैला मजनू सरवा होई गई ते। गाइस, बहुत बहुत स्वागत है आप सभी का हमारे ब्लॉग में और गणेश के ब्लॉग में। भैया, जानते हैं डाकू बहुत तगड़ा तगड़ा बनी। गाइस, सीन कुछ ऐसा है कि मेरा सीन समाप्त हो चुका है, अभी भैया का सीन शुरू होने वाला है। दुनिया भर में चार पाँच पब्लिक। हम इनका काका कही थे, तेरे गुस्सा आते हैं तब। गाइस, ये इनको थोड़ा गुस्सा आता है जब काका बोलते हैं। ये है निरहू, ना ही हम ही, ये है निरहू। और वो है भैया दुलही रहा है बीमार। निरहुआ सटल रहा है और शिवा भाई जी देखता ही याद गया। भैया नहीं गाना में लिखे रहे। के? तो नहीं दुलही रहे बीमार, निरहुआ सटल रहे। संतरा में। ये संतरा में डाकू। ए, मुँह ना यार दिखावा। लेकिन ना, कबहू जब वीडियो बना ना, कैमरा लेके खड़ा। ए, सब लोग। मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है? अरे मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है? वही होता है जो मंजूर-ए-खुदा। ना, ये वीडियो में जो मंजूर एडिटर होता है, एडिटर चाहेगा तुमको काला कर देगा, चाहेगा ए तुमको भैया, गोरा कर देगा। ए ना, वीडियो ना की एडिटिंग करत है। अरे पागल है बे, तेरे पास बहुत दिमाग है, अरे पागल है। चला लगावा। गाइस, अढ़ाई सीन हो चुकी है। भैया, अढ़ाई पौने नंबर सीन शूटिंग हो जाता है ना, बहुत खतरनाक शूटिंग हो जाता है, मार धाड़। लूट पीट सब, ऊ का कहते हैं हो, लूट पाट। लूट पाट। तो भैया रे, तीन ठो गुंडा है, एक लड़की है, देखा, सीन दिखाओ तब बैक कैमरा। तो भैया रे, इतना खतरनाक सीन आप सबके सामने आए ना, तो आप सब देखबा ना, कहबा, "अरे बाप रे बाप, कैसे केहन, कुछ पता ही नहीं चला।" ये तो नान्हे हो जाते हैं। भैया, लड़की के साथ एक आए कुकुर, ए, ले, ले, आ, आ, आ। वाह, शेरू। वाह, पूछ लिया बता। यहाँ साथे साथे आए, सीन आए सारे नहीं के। आओ, चले, मुराव। मुराव। ये रे सीन में हुआँ से चले शुरू होता है, लड़की उधर से आएगी, ये तीन गुंडे हैं, उधर से जाएंगे। देखिए, अभी हमको पता नहीं कैसा सीन है, क्या होने वाला है, तो वीडियो में जो होगा अभी देखते रहिए आप लोग। गाइस, अभी लड़की आ रही है, लोग बात कुछ कर रहे हैं, खींच नपोर दिए हैं, तो अभी दगा दे बम, हो जा होशियार हैं काका हमारे बड़का सियार। भैया रे, इनकर तक सीन चलता है इसमें, बहुत कट मारेन, बहुत कट मारेन, कट मारत मारत थक गए। ये जो निरहू हैं, ये हैं निरहू, चीन्ह ले जाने के। 18 बार छिनियारी एक ही बात बोले ने। ये कैमरा मेरा सब ढनकावत चलावत है। मरसिन आई। ये गाइस, मेरा सीन आ गया है, अभी मैं कैमरा चलो, हम कैमरा ऑन करते हैं भैया। अरे मस्त रहा, मस्ती में आग लग जाए चाहे बस। भैया अरे, आप सबके बीच में कुछ ऐसन सीन आवे वाला है, जौने में बहुत मजा आए, इतना मजा आए ना, आप सब मजा ले न पउबे। काहे से देखा कितना पेड़ है, कितना बड़ा जंगल है, अब जान ही सकत जंगल में का होए, बतावे के कोनो जरूरत ही नहीं है। समझदार के लिए इशारा काफी। पेड़ लगाए रहन भैया हमरे प्रधान उरधान, सब सुखाई गया है। ओकरे बाद जौन चुनिया रखाए हैं, देखा कैसे जात है, पैंटवा ही गिर जात है। कहा तन भैया रे, हमका मारा फाड़ गया बा। इनका देखा, ये शिव पटेल हैं, जौन कैमरा वैमरा साफ करते हैं, जौन है। सीन इनकर कुछ ऐसे रहा, जौन कहीं नहीं आई पाए। दादा हमरे बहुत शौकीन हैं भैया, जैसे का चीज में शौकीन हैं, जैसे टॉफी उफी खाए में, ज्यादा कुछ नहीं है। इनका जनते ही है, बाकी इनका जनते ही है, तो हमार पेड़ है, धनिया के पेड़। धनिया के पेड़ भैया रे, अगर ना देखे हो जाता ना, ये देखा, देख लिया। भैया अरे, दू दू फोन चलावत ही, सीन ऐसे नहीं है, वहीं से निकलेंगे, वहाँ गुंडा दिखाते हैं तीन ठी, और कैमरा मैन यहीं खड़ा है ना। भैया रे, लड़की फिर से निकली है, गुंडे तीनों वहीं पीछे खड़े हैं अभी। वाह, सारे नेउरा नेउरा आवत हैं। वाह, देखा, बड़ा हरामी लड़कियां हैं धनेन। आवा, मार खावा, मार खावा सारे तुसे, मार खावा, मार खावा, नेउरा के न्याय आवत आत गया तुसे, मार खावा तुसे। अरे हाँ यार, कसम से ये तो नगनी है, ये ऐसे जात बा। और मजा ना आई। मजा आई, तुम आगे से मजा आई। अरे अपना मेहर के ता छूछे ना पूछे। मेहर के परेशानी केहू जब लड़किया हो तब जानी। जेके मरद उ दरद का जानी हो। तो भैया अरे ब्लॉग बना रहा, काहे से कि अब प्यार भरी कहानी आप सबके बीच में एकदम धमाकेदार वीडियो पेश होने वाला है। हो जात एकदम धमाकेदार इज्जत लुटवाइनी। सीन में देखत जा, बहुत खतरनाक बा। यही सीन हम सुबह जाते ही देखा, मका का रोल देत ही, पता लग गया। ये बिट्टी है। हाँ भैया, हाँ बोलो। तो का ना, हमार बॉस गोहरावत हैं, इज्जत लूटे खातिर। ये मार भी पड़ी। का लुटवाबू? का लुटवाबू? लुका छिपी वाला खेल खेला जाए। अच्छा, ठीक बा। हाँ? ठीक बा। चला ठीक है, जाना तू चोर रहू। हाँ। तू जा गिनती गिने, हम जाते हैं लुकाए। ठीक बा। हाँ जा, गिनती गिन के आवा फट से। कट।